हम है यूपी वाली जो जो जतिया। अरे! हमरे बड़का ब्लॉग में तोहर पचन के स्वागत है गाइस। हाँ दे, इनका माई के देखा कैसे पसरी यहाँ। रहि जा त बताई। हाय गाइस। त ई हवई हमार खेती गाइस। हाँ दे, भुट्टा फरा बा गाइस, तू पचने का का कहत है? त आज हमरे खिया इडली निपोरा बनत बा गाइस। हमका ड्यूटी मिली बा मूंगफली के चटनी पीसई बरे। हाँ दे, मीट माई दहिजरा बोरो। आजा। ये पिलैया का। चलो। त गाइस, ई हमार पहिला लॉन्ग ब्लॉग है। अगर तू पचन खूब प्यार दे जाबा, तबे दूसरा ब्लॉग डालब। रेडी। डउवत हमका आज। कौदे से बनावे ले लोढ़ा देखत ह ना। चालू है। दहिजरा हमार भईवा हमका कैमरवा के पिछवा से चिढ़ावत बा गाइस। बोला तू कैमरा के पीछे। त गाइस, जब मूंगफलिया पीसब त पहिले एकर छिलकवा पछोरि देई। रेडी? तू वीडियो के चक्कर में सब नाश हो गया। इधर आ। त हम है 13 लड़कियन के मौसी। अच्छा। गाइस, देखा मूंगफली। Wow, it's a very beautiful. Lallu मोबाइलिया में गया बा का? त अबही में पछोर चुकी जाई। हाँ दे, मूंगफली छिलका छोड़ देस। अरे, का कैसे पीसब? ई तो बड़ा मोट मोट बा, जल्दी पिसाबो न करे। बहुत निपोरा रहत है वीडियो बनावे में, गाइस। त हमार दीदी बहुत जल्दियान हन, गाइस। हदे पीसे जात है, लेके चली जात है। भूज दे चटनी। अब यह रचिक बच्चा पीस ले तो बताई। त गाइस, ई हमार पहला लॉन्ग ब्लॉग है, देखत जाए, मजा आए। हंसत हंसत ना पेट पिराए लागे तो बताया। का लल्लू? लिया बंद करी। नहीं बे, जिन उठावा, वीडियो बनाई पहले। बाहर ही रहा, भला बाहर ही रहा। अरे बहि गया। ओ my God, बहि गया गाइस, चुई गया। आई, आई। हद दे, हद दे। काँच ले है गाइस। बहा, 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 लल्लू। छिछवा लेदर मार दी है। चली अब चटनी दीदी के दे दे, बहुत जल्दियान है, सब भुखान है। ओ my God, बन के रेडी हो चुका है। हाथ दे माई सोवत रहीन, पता चला बन गया ताकि कि हुरई लागिन। बैगन। हाथ दे हमरे भैया के देखा नीचे रख के हुरत बा। रेडी? तोड़, तोड़। त गाइस, नीमिक दतुन हमरे खिया ना आए बा। हाँ, वही हम तोड़े जात हई। जमुनी के दतुन। दतुन मौसी के। ये। ये देखिए गाइस, इधर कपड़ा फैलाया है। गाइस, मैडम, गाइस, गाइस, गाइस जी गोराए, गोराबे? बार। गोराए, गाइस जी गोराए। ई बेचारी इतनी करिया बा का गोराए भगवान। त अब चली हमहू हुरी लेई गाइस। तो गाइस, ये है चटनी, सांभर हम पचन नहीं बनाई पाए। अरे कोहड़वा ही नहीं लाए से। Very tasty guys. त आवा तुहू पचन खाए ले जा गाइस।